मिली। पैसा आने गयो ना। तब और का करे जात रहे? सियार मारे। अरे सियार मारे तो इससे कहे ना, तो तू कहो रहा जाओ बड़े मेहनती हो, सियार मारी आओ, जैसे हम लागत है सियार मारी थे रोज। आज बिना जो कहूँ पैसा ना दिहिन, तो आज यही करियल में बांध के घिरिहाए तब लइबे। पैसा लइ लिया है, ओकरे बाद में हम भुलाए जे हैं कि मनई के कोई पैसा लइके आयन है, आय? ई दुनिया में है इतना चुअर ये पैदा होइ गए हैं कि तोने जवाब नाई है। का हो तिवारी भैया, कहाँ? सियार मारे जाई थे। भगवान, तू बहुत मेहनती है। तोहार हम नाव सुनत रहन कि संजय भाई हमरे बहुत मेहनती है। ठीक है, जाओ मारियो जाओ। तिवारी कहाँ? अरे यार, एक जने वहाँ बाबा मिल गया, उन्हों बिठुआ के ना, तू फोन से बतुआए में बाझा रहे हो, तो उन फोन तू रखी के बिठुआ का तो सबे मारे मटिया मेट कह के तब छोड़ियो हमार। तिवारी, हाल चाल पूछ लिहन तो का होई? तो हाल चाल पूछे के चाही, कहाँ जात हो, का करत हो? एक तो 6 महीने से पैसा बाझा है, वैसे नहीं मिले आवत है, और तू लोग बिठोकन सिंह बना हो, वस होत भाई गोहराए लेत कि चले आओ भैया, तनी कुछ काम है, तब ना बोलती, कह दो फोन पर बिजी है, यहाँ कलेक्टर के फोन आवा है। अब आज जौन का बोलते जाए थे कुछ कामे से ना, तो बिठोके के लिए फोन काट काट के बिठोकियो कहाँ। अब काम मटिया मेट होइगा, घंटा जाए, अब ना जाबे कहूँ, अब जाई थे लौटा घरे, अब हमार काम होइगा तो होई गवा। कहाँ पैसा मांगे जाते हैं ना, बिठोक के पूरा रास्ता काट बहाए दीन। का हो तिवारी भैया? अरे यार, होइगा कमवा, दोई दोई कुकुर मछिया मिल गए हो, होइगा कमवा, बहुत होइ जाई। जन ना पैसा ने, दोई दोई जने, एक चलो, एक बिठोके होती तो ठीक रहा, चले जाए। दोई दोई जने उधरिया पंडित मिले, उन्हों बिठोक दी। अब जाई तो हुआँ लात मुक्का मिली, पैसा मिली। तब और का करे जात रहे? सियार मारे जाई। अरे सियार मारे तो इससे कहे ना, तो तू कहो रहा जाओ बड़े मेहनती हो, सियार मारी आओ, जैसे हम लागत है सियार मारी थे रोज। पैसा लावे गयो रहा। तब और का करे जा? यार, जाओ, मान जाओ, ई सब पहिले जमाना में चलत रहा, बिठोका उठोका। हाँ, पहिले जमाना में चलत रहा, बिठोका उठोका। चले जाए बा, कहूँ गिरी गुरी, या का बोलते, पैंट वैंट फाड़ ले, ना ही पैसा के जगह लात मुक्का मिल जाए, बा राजा हो जाए। साथे का हम चले चली, मिली भैया पैसा। अरे, अब मिल भवा। या इनके भैया के टुक टुक बैठ लो यार, काम हो जाए, तुरंत ही न हो जाए। टुक टुक के बैठे पैसा मिल जाई? वो गए बैठे बे ना करिए, तू बैठियो का। हाँ, तो वही काहे बैठे हैं? वो 10 रुपया किरावा ले हैं, तब बैठे हैं। अरे चलो, ना भैया, अरे आज अब हम ना जाब कौनो कीमत पे, यहाँ चाहे 12 बाभन खवैयो तो ना जाबे आज। शकल आपन देखिए। हमार शकल बहुत ही, शकल हम रोज देखी तो बिल्कुल ब्यूटी पार्लर लागी। 12 बाभन खवैबे भैया, हाँ। बार चलाए घूमते 12 बाभन खवैबे। तो बार चलाए घूमे। से निवरता आवत है, हाँ। माता जी के जाओ मूर्ति ले आओ, हाली से पूजा पाठ हो जाए, या आवत है, या इनका का बताई? वहाँ, वहाँ, वहाँ करे चले दे, तो ऐसे तू पहुँच जाओ कि कहाँ जात हो। यार, ये तो अच्छी बात है। कहाँ जात हो? ये तो अच्छी बात है। बहुत अच्छा बात है, चले जाओ, गोड़ हाथ तूर के लंगड़ाते चले आओ, बहुत अच्छी बात है। प्रेम से बोलो। अरे, प्रेम से बोलो, जय माता दी। जब जय माता जी है, तब अतरा सीरियसली से अतरा अरे भैया, पुण्य बाद में काम करत है, पाप पहले चढ़ बैठत है। बिठुआ के देव गोड़ हाथ तूर आई। एक ठो हम कहावत सुने ना, जब तक पुण्य सहाय लागी, तब तक पाप। अब जान तो हम आगे नाहीं जानी थे। हाँ, वो नहीं जानी थे। हाँ। बाकी सब एक वीडियो में जे देखत है, ते अपने उतवे जान जाई हैं। जय श्री राम। जय श्री राम। जाए को जाओ, हम जाए तो भाई, ना, अब ना जाबे, रुपया लावे, अब ना जाबे। No, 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 no.